हमारे ठेले पे आइए और खाइए मीठे जामुन। आइए, बूढ़ा हो चाहे बच्चा, जामुन खाओ खट्टा, नमक लगाओ चाहे सिलबट्टा। आइए, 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 जामुन खाइए, उधार चाहे नगद, बुढ़वा खाए चाहे भगत। आइए, आइए, जामुन खाइए खट्टे मीठे, आइए, आइए। ओए, ओए, इधर आ। का है, बोला साहेब। क्या बेच रहे हो? करिया चश्मा उतार के देखो, तब दिखेगा। अभी तक गांव की भाषा बोल रहा था, अब अंग्रेजी बोलने लगा। हमार नाम है कल्लू। हाँ, जो जिस भाषा में समझेगा, हम उस भाषा में समझाएंगे। अरे, मैंने पूछा, क्या बेच रहे हो? मैंने भी तो बोला, चश्मा उतारो। अरे, बताने में तुमको पैसा लगता है क्या? अवश्य पैसा लगता है। अरे यार, बता दो, क्या बेच रहे हो? तुमको दिखता नहीं है क्या? ए, ज्यादा चपड़ चपड़ मत करो। ऐसा है, मैं काला जामुन बेच रहा हूँ और आपका काला चश्मा है, इसके वजह से कुछ दिख नहीं रहा है। काले तो तुम भी हो, लेकिन तुम तो दिख रहे हो। अरे ई जमुनिया काली काली, भैया ले भौजी के हाली हाली। ए, क्या बोला? हाँ? क्या बदतमीजी कर रहा है? हाँ? अपनी भाषा में, हाँ? गाँव की भाषा में क्या बदतमीजी कर रहा है? हाँ? अरे, हम गर्मियों की छुट्टी में इधर घूमने आए थे, अब छुट्टी खत्म होने का है, मैं जा रहा था। हाँ? अब क्या बदतमीजी कर रहा है? हाँ? अरे, यही कहत ही साहेब, ई जमुनिया काली काली, भैया ले भौजी के हाल चाल हाली हाली, जब ऑफिस जाए काम पे। अच्छा, अच्छा, ऐसा बोला, मैं तो कुछ और सोचा। जौन सोचा उहो बढ़िया ही बा, अच्छा बा। कौन सा जामुन है? व्हाइट वाला है, ब्लैक वाला है या हल्का ब्लैक है? अरे साहब, जामुन तो जामुन, एमे कौन है? ऐसे ठेले पे तो कौन घूमता है, हाँ? इसको बंद करके डब्बे में बेचना चाहिए ना। अरे साहब, अभी पेड़े से तोड़ के लइ आवत है, एकदम मीठा है, मीठा। क्या पेड़ से? क्या गुलाब जामुन पेड़ पे फलता है? हाँ? अरे वो तो हलवाई बनाता है, हाँ? हमारे यहाँ रेस्टोरेंट में मिलता है डब्बे में बंद, हाँ? यहाँ कलकत्ता का मशहूर है, हाँ? ई प्रयागराज के है, हाँ, प्रयागराज के जामुन। अरे जामुन फल की बात कर रहा हूँ, फल, फल। ओ तेरी की, मैं समझा तुम गुलाब जामुन की बात कर रहे हो। यही तो कहत ही, अंग्रेजी वाला टोपी है, चश्मा करियवा निकाल दे, तब लौकइ लागे, समझा कि ना? ऐसे आन्हर पेले पर देखाते ही नहीं, कब से चिल्लात ही जामुन जामुन, तोहका काने में खूँटा डाले है, आ कहत है गुलाब जामुन, हाँ? एकदम बहिर बला हो गया है का? ये बकवास कर रहा है, चलो बेबी। अब बताए, पता नहीं ऐसा कौन बात बोल दिया, भड़क के चला गया, हाँ? अरे नाहीं लेके रहन जामुन, तब बोल देके रहन, हाँ? आज भैया जामुन है काली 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 काली, जामुन खाओ काली काली, हो जाए 36 बीमारी खाली। आवा आवा चाचा, आवा आवा, बताओ कितना देई? अरे जवन मर्जी होई तवन दई दे, और का। अरे ऐसे कैसे मर्जी? चाहे 10 रुपया दे दे, चाहे जामुन दे दो, और का। हम काहे पैसा देई? पैसा तू देबा कि हम देबै? अरे अबे चले हैं अबे डेरा से, बोहनी बट्टा नहीं बाबा, खिचखिच मत करा, बोहनी करावा। हाँ, नगद दे के। नगद दे के, हैं? अरे यार चाचा, काहे बरे ऐसे करता है? अरे हम जामुन बेचत ही, सबेरे सबेरे निकले, बोहनी नाई भे, एक ठो अंग्रेज की औलाद मिला है, बड़ा झीका झौरी करे तो बड़ा देर तक, अबे तक बोहनी बट्टा नहीं भवा। ई बताओ, ऐसे तू का बेचत है नान के झोरा लेके? वो फटा झोरा है, हाँ? कहूँ हींग ऊंग तो नहीं बेचत है, हाँ? कि कौनो जड़ी बूटी है? अरे बच्चा, तुम्हारा देख के हालत नहीं तो पता चलत हम के है। अब माथे पर थोड़ी लिखा बा, कौनो साइन बोर्ड लेके टहरत है कि के हवा, हाँ? तू प्रधानमंत्रियो हो, तब हम तो का कौनो फर्क नहीं पड़त बाटे। जामुन लेके हो तो ले, नहीं रास्ता नापा, हम आगे चली, हाँ, और नहीं तो का। ऐसा है, हम भिक्षा ले दे, भिक्षा। हाँ, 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 सकलिए से लगत है तू भिखारी है एक नंबर के। ए, भिखारी ना कहे। तब का तोहका पोस्टमैन कही? तो बोहनी बट्टा नहीं बाबा, चला, बाद में आया। ऐसा है, बोहनी के पहर है, नगद नारायण बोहनी करवाई दो, नहीं हमार दिन खराब हो जाई। हाँ, तो वैसे तोहर शकल नहीं ठीक बाटे, देखे मूड खराब हो गया बा, अगर 10 रुपया दे देबा, तो हम तोहका कुछ दे देबा आशीर्वाद। आशीर्वाद में का देबा? ये तोहर धंधा बढ़े और का। मतलब का हमार धंधा कितना बढ़े? बहुत बढ़े और का, बड़ा बड़ा धनवान हो जा। उहे आशीर्वादवा तू अपने ऊपर छीड़ के लेता, तो भिखारी से राजा बन जाता। काहे टहरत आ भिखारी बन के 10 रुपया बरे, हाँ? रोज की गारी खात होबा, जहाँ जात होबा। ऐसा है, 10 रुपया दे को दे, नहीं ज्ञान जिन दे, समझे ना? ज्ञान तो फ्री में मिल जाता है, 10 रुपया क्यों नहीं देता ही? ऐसा है, बोहनी बट्टा नहीं भवा, हाँ? हम ही कबाड़ी, कबाड़ों के काम करे थे। कुछ हो तोहरे पास कबाड़ सबाड़ तो देओ, जामुन देई, बाकी हम नगद नारायण पे बोहनी नहीं भई बा। यार तेरी की, आज दिन खराब हो गया। ऐसा है, कायदे में बोले हो, ना ठीक होई, नहीं हो समझ लियो। चली, एकरे मुँहे लागब बेकार है। जैसे जामुन वैसे ही, दोनों के शकल एक्के मिलत बा, तो मनई कंफ्यूज हो जाई का खरीदी। हाँ। ए, रुक, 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 तेरी भिखारी कई। अरे सारा, ये तो बेइज्जती कइके चला गवा। हाँ, इतना बेइज्जती तो आज तक कभू नहीं देखे रहुआ भिखारी, अगर केहू पता चल जाई तो और बेइज्जती हो जाई। पता चल गवा। अरे बाप रे, कौन है बे? ए बड़के पापा, तू तो घर में क्या है यार? अरे काहे बरे ऐसे? का बेचत हा? मतलब कि एक ठो अंग्रेज आए रहन, काला चश्मा पहिरे रहन, ओका तो नहीं देखान काला जामुन। तो तोहका तो नाहीं देखात बा? हाँ, देखत है, अगवा कबाड़ रखे ना, एकरे वजह से पूछत है। जामुन लइके चला है। हाँ, जे कबाड़ दे, ओका जामुन दे देब, जे पैसा दे, ओहू के जामुन दे देब, और का। अयो, चिखाओ दो चार ठो। पैसा है धंधे में, धंधे में दूर रहा बड़के पापा। हाँ, अब एक पनौती मत लगवा, बोहनी बट्टा नहीं बाबा। खरीदे खोज बताओ, खरीद के खा। हाँ, समझा कि नहीं? धंधे में घर दुआर नहीं देखा जात। अरे कलुआ, अबहीं तो तहीं तो कहे ना कि तू तो बड़के पापा घरे के मनई है। हाँ, अब जामुन खियाओ इज्जत से, नहीं तो सबके बताए देबो, तोहका बेइज्जती कइके चला गओ एक ठो भिखारी। हाँ, और नहीं तो का। का बताई यार, बड़के पापा बराबर फंसाए दियो। लो, चीखो, यही इतना मिली बस। हाँ, बहुत बढ़िया बा, कहाँ से ले आए? चपरतला में गए रहे सुबेरे संडास करे उधर, देखा है तो एकदम कुआना के बगलिए रही है। अब कुआना के बगलिए होए के वजह से कौनो लड़का ओकर हिम्मते नहीं करत रहे तोड़े के। तो हम का करे है, दू ठो बांस रख के लइ गए बड़की चटाई जौने में धनवा पीटा जात वह बिछाए के, अब डरिया लग्गा से हिलाए दिया तो भदराए गई, जब चुई गई तब हमरे दिमाग में लगा कि आए चले बेच दे और का। हाँ, और का। ठेला कहाँ पाई गए? अरे, वो राम आसरे पटेल के ठेलवा रहन, फालतू में खड़ा रहन। हम कहा, "लइ ले, लइ लिहा और का।" तब आवत रहे, त ऐसे लड़िकन दुइ तीन ठे मिल गए, ऐसे कबाड़ लइ आन। त हमरे दिमाग में आ गया कि जामुन ऐसे बिचाई ना, कबाड़वा ही लइ ले, बाद में कबाड़वा बेच दे, त जमुनिया बेचे से ज्यादा महंगा बिचाई जाई। हाँ, ये धंधा सरल बा, त हम का करी? वाह रे कल्लू, वाह, तोरे जैसा दिमाग रहे ना, केहू भूखन न मरे। अरे कलुआ, आज कौन तमाशा लगाया है? ले, एक वक्त चोन्हर आए और आए गए। का तमाशा देखात बा? और का, तू दुनो जने मिल के पूरे गांव के ठगा, तमाशा करा, और का है ये बा? ना है कि कहूँ चला जा देश परदेश, कमा धमा बढ़िया से, इज्जत से रहा, शांति से गाँव वाले के रहा दो। तोका तकलीफ का है बे सुखवा हमसे, हाँ? कलुआ आज नया बिजनेस करे तो जामुन के, जामुन खाए खोए तो बताओ। आए ना, हम खाए बरे तैयारे रही थी, खियावे बरे रहा, केहू तैयार रहे बस। अच्छा, जौन खिया दे, हाँ? गोबरे माटी। अरे ऐसा नहीं बाबू बनवारी भैया, अरे खाए वाला चीज होई और का। 20 रुपया पौआ बेचत ही, ले खो देला नहीं, कौनो कबाड़ होई उ दे तो देई, समझे कि नहीं? फोकट में ना मिली हियाँ, कल्लू समाज सेवा बंद कर दिया है। हाँ, हाँ, जानत है तू लोग समाज सेवा बंद करे हा, खाली लुटाई चालू करे हा और का। हियाँ सुधर जाई, सुखवा तहियाँ सुधरबे। सोचत रहे बियाह करवाई दे तो अब न बियाह करवाओ। अरे बनवारी भैया, तोहरे मुँहे में घी शक्कर, चला नाश्ता पानी करवाई। अगर कलुआ के साथ छोड़ देबा तबई। ए, कल्लू इतना गिरा नहीं है, तोहर चार समोसा टूट पड़ी। सब कल्लू बिजनेस करत है आजकल, समझे कि नहीं? और हाँ, पूर्वज कहे हैं, नौकरी करो सरकारी, नाहीं बेचो तरकारी, नौकरी करो सरकार के, नाहीं धंधा करा भंगार के। यही लगते वो अपने पूर्वजों के नाम बताए, जो तोसे कहे रहन। अरे यार सुखे काका, तुहूँ बादे खाल निकाला था, केकर पूर्वज कहि गए रहन, हमें नहीं पता बा, खाली इतना पता बा कहि गए रहन बस। अब बात अच्छी है। और तोहार जमुनिया कच्ची है, चलते हैं गाँव में सबके हल्ला कइ दे कि हगनौरी में बिन के लई आए बा, बेचत बा, केहू खाया जिन। बड़के पप्पा सामने से हट जा, आज ही दुश्मन के हम ठिकाने लगाई देबै। ए, का भे यार, तहूँ बात बात पे छुरी चाकू निकाल लेते। हम जानत रहे थे, कौनो धंधा बिजनेस करब तो हमें एन जैसे चापलूस मनई अड़िंगा डाले आइन जही, एक मारा अपन हथियार सामने ले रही थी। आज इनका हम खत्म कर दिए, चाहे जामुन बिकाए या न बिकाए। अरे छोड़, छोड़, अरे सुखवा, सॉरी बोल बे, सॉरी बोल। हाँ, नहीं भाई, लफड़ा हुई जाई, पुलिस कोर्ट कचहरी के चक्कर में, हाँ, चप्पल जूता घिस जाई हम, समझे नहीं? अरे कल्लू बेटवा, चुपचाप धंधा बिजनेस करा। हाँ, कुछ हो जाए, लेकिन कल्लू के बाद बेइज्जती नहीं। हाथी चले बाजार, कुत्ता भौंके हजार। समझा? कहावत सुने नहीं यहाँ, काई बुजुर्ग नहीं कहे ना, अपने धंधे पे ध्यान दो बस, के कहा तो कुछ न होई। एक दिन धंधा पे धंधा कई के बड़ा मनई होई जा, तो वह सबसे बड़ा बदला होई तोहरे लिए, समझा कि नहीं? जब देखी कहीं जाते हैं तो कल्लू ना है, कलुआ ना है, कल्लू जी कहीं, कल्लू भैया, कल्लू सेठ। सही में बड़के पापा, और नहीं तो का? हाँ, तू बहुत बढ़िया बात सिखाया, एक मारा मान गए, नहीं आज तो हम जेल चला जाए इनका मार के। पता नहीं कलुआ हमरे बतिया पे काहे भड़का रहा था। चुप रहो बे कलुआ, केहू के धंधा बिजनेस करे देबे कि नहीं? अब तोरे जैसा थोड़ी ना 52 बीघा सबके पुदीना बोआ था। अरे बड़के पापा, फिर ले चला जामुन खा पिया, हम जाते ही एक फेरा लगाए के आई थी, जौन बिचाए बिचाए, नहीं तो कौनो दूसरा धंधा सोचा जाए। ए, सीजन का धंधा है, कइ ले एक दुइ दिन के, ओकरे बाद सोची थी, समझे कि नहीं? हाँ। ए, नाग पंचमी आवत बा, फिर का गणपति आवत बा, हाँ, स्वतंत्रता दिवस आवत बा, जन्माष्टमी आवत बा, ऐसे छोट छोट त्योहार बा, सब में ऐसे ठेला गाड़ी लगाए लगाए कमावा जाए। और का, नौकरी, नौकरी कबहूँ बनवारी न करी। हाँ, नौकरी ऐसा देही, देही, हाँ, बनवारी सेठ मनई हैं। हमहू यही सोचत है बड़के पापा, नौकरी दे वाला बनी, नौकरी करे वाला नहीं। यही तो हमार केहू के खिया ना, नौकरी करे के मन नहीं करा, चाहे करोड़ों रुपये मिल जाए, लेकिन नौकरी तो नौकरी है। हाँ, 5 रुपये का धंधा करो, लेकिन अपन मालिक बने रहो, और नहीं तो का। सही बात है बनवारी भैया, हम कही थी तू लोग दुनो जने मिल के कौनो बढ़िया से ईमानदारी से धंधा बिजनेस करा। हाँ, लेकिन तोहार लोगन के नियत ही खोट है, एक धंधा कबहूँ करबो ही नहीं करते, रोज नया नया धंधा बदले रहत है। बे सारे सुखवा, तोका हम चोर बेईमान लागित का हम लोग, हाँ? अरे सीजन के धंधा है, 2 दिन, 4 दिन, 5 दिन, 10 दिन चलबे नहीं करत, हमार लोग के कौन गलती है बे, हाँ? तोरे घरे परिवार में चोरी डकैती नहीं करत ही? गाँव में यही एक आदमी है बड़के पापा, जौन हम दुनो जने के पसंद नहीं आए, हाँ? पैसा थोड़ी है कि सबके पसंद आ जाई।